लागति रहे? आय, एतनी जूनी होई गए। अरे तो का करी अम्मा, जानबे करा तू कि घास वास जल्दी केहू खेते ओते मिलत ना है, तब अपन मेड़े मेड़े हेरत रहे ना है, जब पाएन तो अपन काट कूट के लइके आवत ही है। हाँ, हाँ, मोटकना, हमका सिखवे बहुते आवत है तुमका। काहे से हम तुमका जानित हइये ना? मिल गई हइये चार जनी, वहीं बैठ के पंचायत करत रही होबू, तब्बे एतनी चूना लगाई दिहू। बतावा, गोबर अबहीं सरियम परा बा, गाय दुहे क बा, भैंस पों पों करती बाय। ना आग, ना चूल्हा, ना कुछ, ना कुछ। पूरा घर का काम छोड़ के मोटकना भिन्नैये चली जात ही, अब आवत ही 12-1 बजे। कौनी जूनी काम हुए मोटकना? देखे सबके पतोहे जाई जाई, कुल गोबर पाथ के, आ कोयर भूसा कई के, सरिया अरिया अपन राखी वाखी छितराई के, अब पानी कई के, टटंड कई डारे हैं। आ इनके मोटकन के सुबहिये से उठ के, अबहीं मल्ले घसिया काट के लावती हैं। अम्मा का करी, अब तोरे जान में हम बैठत रहे हैं, अब घास काटे जाए, अपना पता लागे, कितना मेहनत लागत घास हेरे में। जब घास पात कहूँ रहबे न करे, तो कैसे काट के लेके चली आऊ झट्टे? का है, अब चलते ही काम बूत करे, अपन जोर करे के हुए। हाँ मोटकना, हमरे मारे भूख लागी है, जा जल्दी से चाह बनाई के लेके आवा पहिले। अदरक उदरक बढ़िया डाल दिहो, और निछान पानी न झोंक दिहो, दूध के चाह बनायू। हाँ बहिनी, बिटियन के राजे में हम 5 बजे बहिनी खटिया पे चाह पी लेत रहेन हैं। मुला जब से मोटकनों का राज होई गए, तब से बहिनी 12 बजे के पहिले हमका चाह नाई नसीब होत है कि रोजी होई जाए पी खाई लेई हम। अरे अम्मा, तू तो यस कहत हो जैसे हम तुका खवावे बिना झुरुआई लेती है। जब अकेले है, जब कुल काम से फुर्सत पाऊ तब तो तुका चाह पानी बनाई के दिया बे। उन्हें तो कहा थू कि बिना नहाए धोए रसोइया में न जावा करा, चाह पानी न बनावा करा, तब बिना नहाए धोए कैसे हम तुका चाह पानी बनाई के दे दिए? हाँ मोटकना, अब ठाड़ी होई के हियाँ पंचायत ना नाधा। हाली हाली टहल निमकावा। काहे का अम्मा, कहूँ जाए वाए का है का? हाँ मोटकना, सरगे जाए का बा, चलबू? हाँ? जाए अम्मा, तू गजब बात कहीं करा थू। ये हिया अम्मा, एक ठो बात सुनियो है? का रे मोटकनी, का सुने है? अरे अम्मा, देखती है वही चकरोटवा पर की, जैसे अम्मा मेला लाग बा, मेला। वही कौन मेला का जूनी होए मोटकी, जौन मेला लाग बा? मेला हाट तो ना लागत बा वही, और लागत हो तो का भला हमका खबर ही न रहत? अरे अम्मा, तू नाई जानी। का नाई जानेन मोटकना, साफ साफ बताउबू? जानू कि नाई जानू, ये सबा, वा सबा, जब कहे को साफ साफ बात कही कर हमसे। हाँ तो अम्मा, साफ साफ सुना, ये अम्मा, बहुत दिन के बाद अब की कुंभ मेला लाग बा। जानथू, 144 साल के बाद लाग बा अम्मा। हाँ तो लाग बा तो लाग रहा है मोटकना, हमका काव करे के बा? अरे अम्मा, कहा थई चला, अब नहाए धोए लेवा जाए अपना सवन कुंभ मा। देखत यहू देश विदेश से चारों मून से मनई आवत हैं। अब अपने सवन यही के होई के नाय नहाए पावती है। चल तू ने अम्मा अपना सवन नहाए आई तंची। जौन पाप वाप के हुआ तू हमहू सब अपने धोए उठे वही मा। और हम पाप करे है ये मोटकनी? आय? कौन पाप करे है घर बैठे बैठे हम? हम कोनो पाप वाप नाय करे है। हम इतनी ठंडी पाला मा है, अपन जीव के सांसत करे ना जाबे हुआ, जानी कि नाय? हाँ बहिनी, इतना जाड़ा पाला होत बा, मनई घरे सारा स्वेटर ओढ़े बैठा बा, तपता तापत बा बहिनी, और घाम सेकत बा, तौन तो जड़िए न जाती बा। अब बतावा, अते जाड़ा मा है हम जाब नहाए, बूढ़ पुरनिया मनई, अब तो गोड़े से वैसे अर्जुमाल है। ए अम्मा, एक एक अथी मनई तू से बूढ़ बूढ़ जात हैं, अपने आप का बतना बूढ़ न गिनावा अबहीं। अबहीं तू चल फिर लेबू, हमरे सब रहब न तू का टेकाई लेबे, मान ला ना चली पाऊबू तो पकड़ी लेबे सबहिन, ना तो मूड़े बैठाई लेबे अम्मा। ये अम्मा, सुनत हई बड़ा पुण्य मिलत है अब की कुंभ नहाने। और जान ले अम्मा, जो ई कुंभ चला जाए तो फिर 144 साल के बाद आए ई नहान। तो अपने सुन रहबे कहाँ करब 144 साल के बाद जो नहाब धोब। अरे अम्मा, इतना मनई जात है, इतना मनई कि लड़िका, बच्चा, अंडा, डोइया, बूढ़, पुरनिया, सब जात है अम्मा, सब। जाए के देखा चकरोटवा पर लाइन लाग बा, एकदम लाइन। आ तांता नाई टूटत बा मनई से। करे मोटकी, पियारा के माई वाई जाती हैं का? अम्मा, उनके सबका हम का जानी। अब तहार सखी सहेलन हुए, तुमका मालूम होए कि हमका? ताई पूछी का? बोला, जब बतावत है एतनी भीड़ी बाटे, तो नहाए धोए कैसे मिले बहिनी वही भीड़ी मा है? अरे अम्मा, तू एक दाँव हाँ तो बोला, हमरे सबही कुल करवाई देब तुमका, कुल नहवाई के, धोवाई के, पूजा पाठ कराई के, दान पुण्य कराई के, जान ले तहार सारा पाप खतम कराई देबे अम्मा हमरे सबही। हाँ? अम्मा जान ले, ज्यादा दिन जिए के तो बटबे नाहीं की, अब तुमका तहार तो उमिर भई नहीं गए बाटे, तो अपना नहाए धोए के पुण्य प्रताप जौन मिले तौन कुल बटोर ला। उन्हें सीधा स्वर्ग में जा, काहे से तू अम्मा इतना पाप कई डारे हऊ कि हमका तो नाहीं लागत तुमका स्वर्ग में जगह मिले वाली बा। तो मोटकनो भैंसियो परपंच ना नाधा, जौन करे जाती हूँ तौन करा, तो फिर हम बताई। जल्दी हमें ताई एक भौंका पानी गरमाई दे और ना एक भदेली और चाह बनाई डारा। का करथे तू भैया, जल्दी से कोयर ओयर डाई के निमुकते ना, यही कब से लाग है। अरे करत हई माई, करत हई। ये सुनत है हो, निको बप्पा? नाही मोटका, बहिर होई गए हई, सुनत ना हई हम। ओ छिन्न गाड़ू नहीं के, जहाँ सीधे सीधे पूछत हई, सीधे सीधे नाहीं बताए पावत है। कौनो जरूरी बा हमेशा उल्टे बोला? का करी मोटका, तू जानती ना हो कि जब यहीं बैठा हई हम, तो सुनत ना हई तहर बात कहिया। बोला का कहती हो? छिन्न गाड़ू नहीं के, पूरा गांव जरि गए, हमरे घरे लगता ही ना गन्हात। सिवाय का, इहे चौका करा, बर्तन करा, सानी करा, पानी करा, कोयर करा, भूसा करा, इहे पूरी जिंदगी करत रहि जात है। ना कहूँ घूमे के मिले और ना कहूँ टहरे का। और एक जने उ छिन्न गाड़ू है, उन्हें तो सारा दिन बौरड़ी मारत रही है। और जब हम कहूँ का नाव ले लिया बे, तो इनके तुरंते कुल पैसा रुपया में आग लाग जाए, उछिन्न होई जाए। अब का घुइरत है उ मोटका, कुछु कहबो करबो? बड़ा नीक है, तबे तुमका घुइरती है। हाँ, तोरी कितना सुंदर मनई आज तक हम देखे ना है दुनिया में। हाँ मोटकनी, उ तो हम हइये हई, तबे तो एक से एक लवंडी देख के हमका बेहोश होई जात ही। खैर, कौनो बात ना, तोका आज मालूम चला है। तो बहिनी सोचे रहन है कि जाई तो कुंभ नहाए, और वहीं बहिनी अपने बूढ़ा के देई तो बोरी। हाँ बहिनी, सुनी है कि ना तोरे सब वहीं? हम तो बहिनी सुने ना है। देख लो कि बूढ़ा बहिनी हेराई गई है, वही मेला में है, इतना भारी मेला लाग बा। काव कहत है मोटकनी? काव कहे है? बहुत होशियार बनत हऊ मोटकना। चला हम तुहिन का वही कुंभ मा हेरवाई दियबे। अरे हम इतनी पागल बौदी ना हई, जाना कि ना झिनकू के बप्पा, हम पढ़े लिखे हई, 10वीं पास हई। हमका देश विदेश में छोड़ के चला आवा ना, तब हम चली आऊ अपने घरे। हम कहूँ भुलाए वाली भटके वाली ना हई, और ना हम पागल बौदी हई, एक बात जान लिया। हाँ, और का, तू जतनी होशियारी हऊ, हमका सब पता है। का जानत है हो झिनकू के बप्पा, का जानत है? तहार माई तो जाए वाली ना हई, वो तो कहत रही हम घर ही नहाई लेबे अपन कुंभ। तो काहे न चलते हमहू दोनों परानी नहाए आई। और सुन थया, जा बढ़िया एसी के टिकट कटवाई लिया दुई ठू, एक ठू आपन, एक ठू हमार। और बढ़िया हम कुल चीज के व्यवस्था कई लेबे। कुकर, कराही, थरिया, लोटा, गिलास, चिमचा, सांसी, छन्नी, कुल चीज धइले हई हम। और तेल, मसाला, धनिया, मिर्चा, गरम मसाला, सब्जी मसाला, पनीर मसाला, कुल चीज का इंतजाम हम कई लिए हई झिनकू के बप्पा। आ बढ़िया चार ठो तो कम्मर धरे हई, जौन मोटका मोटका अब की खरीदे रहा बड़का बड़का। आ दुई ठो तो कथरी बानी ले हई, दुई ठो तकिया धइले हई, आपन जौने ओढ़ना बिछौना कम न हुए, जाड़ी वाड़ी न लागे। न हुए तो जाके तो कहूँ से चैला वैला के इंतजाम कर लेते, चीर फाड़ी लेते, एक ठो पेड़ वेड़ खरीद वरीद के। तने चूल्हा उल्हा बारे में दिक्कत न हुए कौनो। का कहत है हो? ठीक नहीं ना? स्टोपवा लिहा चली कि छोटकी वाली पोटोमैक्सवा लिहा चली? हाँ? का कहत है? बताऊ बा कुछ? मोटका, हमरे देही में आग तो लगायु जिन, पूरा घर दुआर ना उठाए के लई चलतू, धई देबही कुंभ मा। जतना गिरहस्ती बाटे, खटिया, मचिया, गोरू, बछरू, गाय, भैंस, बकरी, बकरा, सब लिहा चला वही कुंभ मा। चुप, चुप पे मारे रहू मोटका ना। हाँ, नाही तो एका लिहा चली, ओका लिहा चली, पूरा घर दुआर लइके चलवइया हैं ये। आपन जीव मनई के पहाड़ा भय बा। कैसे कैसे मनई पहुँच जात बा, उहे बड़ी बात बा। अरे तो हुआँ कैसे रहबा, काव खाबा, काव पीबा, नहीं ले चलब कुल तो। मनई जहाँ जात है अपने व्यवस्था से जात है। अरे मोटकऊ, हुआँ ठावे ठाव भंडारा होत बा, भंडारा चालू है। जतना मर्जी वतना जाए के खाए हुआँ। केहू रोके छेके वाला नाई न हुआँ। रहइ के, खाए के, कुल का बढ़िया वीआईपी इंतजाम भय बा हुआँ। हुआँ तुका सामान ढोए के लइके नाई चले के बा। चलहिन का कहाँ बा? अबहीं टिकटे फिकटे के इंतजाम हइये नाई न, ना तो पैसा कौड़ी बा हमरे जेबिया मा। जौन ये महीने का पगार मिली रही, कुल तोहरे लड़के बच्चन के पढ़ाई में चला गए। अरे तो का लड़के बच्चे केवल हमारे ही हुए, तहारे न हुए? अरे तो मोटकनौ, जब टिकट फाटा मिले तब तउ जाबू, और पैसो कौड़ी तो नाई न। टिकट मिला, न पैसा कौड़ी बा जेबी में है एक्कौ रुपया, न बैंके सैंके में बा कि काढ़ कूढ़ी लियाई। और मोटकनौ, पहिले से चाउर दाल आटा पिसान कुल बान्हे लागी, बर्तन भरावा। अरे तो टिकट के इंतजाम करे के जिम्मेदार तोहार हुए, और चाहे जहाँ से इंतजाम कर, हम एका कुल का नाई जानी। हुआँ के भंडारा संडारा में हम खाए पिए ना जाबे, हुआँ हम जात हई निकरे जवैया है, तो चली हुआँ से पाप बटोर के लेके आई। इसे पता नहीं कौन पाप किहे रहन कि तुहका पायन है। अब एको जनमवा ना बनवे चाहित आपन। हाँ? ई बतावा बहिनी, हुआँ मनई आपन पाप धोए जात है, चली दूसरे का खाए के और पाप बटोरी ले आई हुआँ। एकदम से पेट धोई दिए हैं, पेट। बतावा, उतना भारी भंडारा हुअत बाटे, हमरे कहत हई खाबे न करब। अरे, जब केहू ना खाए, तब कैसे उनके खतम होए भंडारा? कुल खाब खराब न होई जाए? ई का करत ताई भंडारा करत है ऐसा जगही पे कि जितना गरीब दुखिया हुए, उनके पेट भर जाए। हाँ, तो हम गरीब दुखिया नाई ठहरी है, ये तना कि हमरे खाए का नाई आटत बाटे। तो का मोटकनौ बड़ मनई ठहरी हो? अबे और का, अपनी ताई तो बड़ मनई है हम। अब मनई कहाँ कहाँ से प्रसाद खाए के ताई चला आवत है, कब बुद्धि भ्रष्ट होई गवा। राम, राम, राम। इनसे बड़ा दलिद्दर मनई हम कहूँ देखे न रहन। पेट धोई दे हैं, पेट। तू जाके अपन भंडारा में खाया, हम तो अपन राशन पानी, चूल्हा चौकी लेके जाबे, कराही बटुली, और वहीं बनाउब, अब खाब। तो तू रहा तो मोटकनौ जाए नहीं का, हम अपने दोस्तन के साथे जाब और तोहरा संती अपन पाँच डुबकी लगाई लेबे। जवन पुण्य हम करब मोटका, वो हमा से आधा तहार होई जाए। जाए के कौनो जरूरत नाई ना, तू यहीं घरे रहा, खेती बाड़ी, गोरू बछरू, घर दुआर कुल देखा। हाँ, हाँ, और का? इहे कहे के ताई हमें आई नहीं है कि जिंदगी तार खेती बाड़ी, घर दुआर, गोरू बछरू देखी। और तू चला घुमंडा मारा हुआँ, लाली लिपस्टिक देखा, मेहरारू देखा, मियर मियर के। अपना के बहुत चतुर समझत है का? हम विदुर हुए, तू जा हुआँ लवंडी बाजी करा, हम ये तोहर घर दुआर रखाई। बिना हमका लिहे जो तू घरे में से घुसुक गया, तना मार के तहार टंगरी तूर देहन, तो हमरा नाम मोटका ना है। हमका लिहे बिना अगर तू घरे में से हिल गया ना, तो देखा तहार कौन गति करब हम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, हमहू के ले चल तू कुंभ नहाए। ललकनौ भतारी काटो, अपना जाए ठिकाने नाई ना, एनहु के दगहा से लिहे चली। गाँव का बाजार ना हुए कि जाबू 1 घंटा में घूम के चली आऊबू। हाँ, तो कुछ बोलबा, सामानवा केथुआ पे लाद के लेके चली जाए। हैं? कौनो ट्रैक्टर उक्टर बुक करे है कि बैलगाड़ी लेके आऊबा? चार ठी बोरिया बा और दू ठनी बैग बाटे। मन खाए तो अपने मुड़े पे लाद के लेके चला, का लेके चलबा, बतावा। हम कुछ लेके न जाब मोटका, कौन जरूरत रहा इतना सामान तुहका बान्हे का? हुआँ बसे नाई जाती हो। मनई नहाए नहाए अपने घरे भागत बा, त हुआँ जात हई बसिया ले आए मोटकनौ। अरे तो अपना जाड़ा पाला हुए, नहाए धोए के अपन मनई रजाई कम्बल ओढ़ के बैठे कि नाई, ओढ़ना बिस्तरा कुछ लागे कि नाई? अरे चला तो कहाँ वलर वलर फुफुआवा का ओढ़ी ओढ़ी। हाँ, मोटकिन गरुआ रजाई चाही त बताओ। हाँ? हम ना लइके जाए पाउब मोटकनौ, चाहे जा और चाहे ना जा, हमरे इतना बाउस नाई ना। का कर पउबा? केथुआ के बाउस बा तोहरे? केवल रोज छनुआ पकौड़ा ठूसे के चाही तुहका, ओका बैठ के ठूस पउबा? अरे जीजी डेरा ना, एक आध ठो बैग वैग हमहू लादी लेबे। ले आ फिर, तब कौन टेंशन बा? जब ललकी कहती बाटे, उहो अपना लादी वादी ले। हम जानी थे मोटकनौ, कुल हमरे यही मुड़े पर लाद के अपना नेताइन बन के चलबू। भला तोहरा लाज लिहाज बा कि ना दिल में कुछ? हैं? केहू के मेहरारू भला सामान ढोवत ही? तो मोटका, जब चलती नहीं हऊ पूरा अटाला लइके, तो माई के हमरे लिहे चला, वनहु चले नहाए धोए आवे। तोहरे माई ना चलिहे नहाए धोए, पूछे तो रहे ना वनसे। जब मिनहा कह दी तो हमार कौन गलती बा? तो तू रहे तो मोटका, हम अपने माई खुदे लइके जाबे, लाद लेब घोटइया और नहवाए धोवाए लाउब अपने माई के हम। धोती लुगा कुल पहिराई दियबे। का वाले? माई के देन हमार शरीर, पाल पोस के इतना बड़ा की, पढ़ाई, लिखाई, जियाई, खमाई। अब बुढ़ापे पे हमरे माई के केहू पूछे वाला नाई ने। ए, तहार माई जब जाए तैयार हुए तब तो लइके जावा लादी के। हाँ, डेराती है माई तहार। कहूँ बूड़ न जाए वही कुंभवा में है। आया है माई वाला लइके जाते ना, माई के नहाउते ना। पूरा गाँव के मेहरारू मर्द मनसेधू के लइके जाए नहवाए के धोआए के लइके आवे। हमार काव लागत बा। ए, हम बूढ़ा के अपने एतना मानी त मोहाइत है, हम त खुदे चाही कि चली उनका नहवाए लाई। कहत ही बहुत मानत ही मोहात ही अपने बूढ़ा के बहिनी। जुल्फा हो भतारी काटो, बहुत हियाऊ ना दांत निकाली के। आ तोहरी के नाई देख के अपने बूढ़ा के जरी त नाई हम, बिना माने मोहाने हई, चमकती हई चढ़वायस। रहे द मोटका, कौनो उतना जरूरत नहीं न हमार मान जान करे का, हम बिना माने जाने के बहुत खुश है। आज देखे रहा भैया, वही समाचार में बतावत रहा है, एक जनी पतोह रही है और बूढ़ा के देखे जरत रही है और लइ जाए के वही कुंभ में ढकेल दी बूढ़ा का। बूढ़ा गई बूड़ी भैया, तो को सबसे कह दी कि हेराई गई बूढ़ा, हेराई गई। उहे मोटकनो सोचे होइहैं कि लइ चली हमहू अपने बूढ़ा के वहीं हेरवाई देई, फुर्सत पाई जाई। आवले, जानबूझ के बूढ़ा गई हेरवाई दी वही कुंभ मा है। तो हम तो भैया तोहरे सबके साथे जाए वाली ना है। और तोहरे विश्वास करे काबिल ना है। ले जाबे वही पतोहिया की ना, हमहू कहीं जानबूझ के छोड़ के चली आउबे, समझे कि ना? तो अपने जीव के हम उपद्रव ना करवावे चाहत है। इतना दिन से बहिनी कुंभ चलत बाटे, एक्को दिन नाई कही मोटका कि चला अम्मा तू का नहवाई आई। अब आज जैसे समाचार में देखी, फट्टे फट्टे बहिनी हमरे लगे आई, चला अम्मा तू का नहवाई आई, धोवाई आई, जीव का लागी गई। ई बतावा अम्मा, हम तो कहे सब बूढ़ पुरनिया जात ही, हमहू चली अपने बूढ़ा का नहवाए आई। इहे इतना हमका जानत हू, हम तुमका मानित मोहाइत ना अम्मा का? सेवा सुभीत नाई करे है कहियो का अम्मा? अरे दुलहिन, तू हमार बहुत सेवा सुभीत करे हऊ, जितना करे हऊ उन्हीं भगवाने जानत है, अकी तो हमार जियरे जानत बा। कथी मरी ना हई हम, और कुल कुल करम होई गबा हमार। आइए तो हमका मार के लपटियान है ये ते। तोर बस नाई चलत मनाई हमका जहर माहुर खवाई दिए होते अब तक। अब तक तो हम सुलंठ गए होई, टाए टाए फुस्से होई गए होई। हाँ? हम चाही थे रे दुलहिनिया कि ते हमका इतना ना मान मोहाओ। आई हम तनकी दिन और जिए चाही थे, दुनिया देखे चाही थे। आई रे मोरी दैया, ई हमारा बापा, हरे रामा हो। प्रभु हे दीनानाथ, जो तुहमा शक्ति हुए तो अब्बे ई धरती फाट जाए, हम वहीं समाई जाइत। बतावा, ई बूढ़ा हमार कहती हैं, ये हम पे तंचो भर विश्वास नाई करती। अब हम कहूँ मुँह देखावे काबिल नाई रहि गए। बतावा बहिनी, महतारी के सपना जाने अनुमाने कि हमार महतारी हुआ ये, इतना सेवा केने, सुभीत केने न का। अरे बहिनी, हमरे ऊपर कैसा कलंक लगावती है ई बूढ़ा हमारे। यही कहा थे ससुराल, कह जब से आई तब से एको दिन हम बहिनी एक घड़ी चैन से बैठी त ना। कुल टाल करत रही त वही बूढ़ों का तेल बुकवा, मूड़ दिया कुल करत रही त नहवाऊ, धोवाऊ, टाइम से खाब पानी कुल देत लेत रही थे। बोला बहिनी, सास कहियो महतारी नाय बन सकती। सास ससुइया रहती चाहे उनकी दाई अपन जीव हटी जातू। हे दीनानाथ, हे प्रभु, अब तो हमका उठा ले चला। हम ये पृथ्वी पर नाय रहे चाहित अब। अब हम जी के का करब, जब हमार परिवार हम पे विश्वास नाय करता। ये मोटकनो भैंसियो, चुप्पे होई जाऊ अब। अब मुँह से एको आवाज निकले के नाय चाही। मारी मारे हऊ, नकला फैलाए हऊ। आ जौन तू करते हो, तौन हमार महतारी कहत बा, झूठ तू का कहत बा ऊ? ये माई, तै बिल्कुल तकलीफ ना कर, टेंशन ना ले, हम तोहरे साथे हई माई। जब तक हमरे शरीर में प्राण रहे, तब तक हम तोहरे साथे साथे रहब माई। तोहर कुल सेवा सुभीत बनाउब, खियाउब, कुल करब माई। तै तोका मोटकी के ऊपर भरोसा करे के कौनो जरूरत नाई ना। ये मोटकी के हम बहुत अच्छे तरीके से जानित है माई। तो हम तोका अपने घरतैया पर लाद के लइके चलब, और तोका कुंभ मा नहवाई के, और कपड़ा धोती कुल पहिराई के तोका, तोर मूड़ देह कुल कई दियब माई। तोका बढ़िया से अपन रजाई उजाई ओढ़ाई के और बैठाई दियब माई। सब दर्शन फाटा जवन जवन कहबे कराई दियब, दान पुण्य कुल कराई के, ओकरे बाद तब लइके चला आउब घरे तोका। ए माई, स्पेशल गाड़ी बुक कइ लेब तोहरी ताई, स्पेशल। ए भैया, तू तो कहा था लइके जाए के ताई, मुला केहू ढकेली ढकाली दिए। देखबे करत मनई के ऊपर मनई, मनई के ऊपर मनई रहत है भैया। और जो कहूँ के धकियाए वकियाए दिए तो ही गिरी के हम चाहटा होइ जाए भैया, चाहटा। घरे तक तो नाहिन बहुर के आउब हम। तो बुढ़ापे का दिए हुए भैया। और तोर मेहरारू तो भैया वैसे चाहती बा, कितना जल्दी बूढ़ा टपकी जाए। माई, ते एकर बात ना कर, एकर जनबे करत कौनी मेर बाई, मोट बुद्धिया। माई पूत सब हमरे पीछे पड़ गए है, मने कि हम इतनी भारी दुश्मन होई गए है। केका खाव नाई दिहन, केका पानी नाई दिहन, केका चाय नाश्ता नाई दिहन, पूरा खानदान मिलके हमरे पीछे पड़ गए हैं। ये देख भैया, क्यों पुतरा हमरे ऊपर रत्ती भर विश्वास नाई करते। अब हम ही न रही तो तो एक दिन घर चली ना सकत हमरे बिना। इतनी भारी दुश्मनी होत तोहरे सबहिन से, तब तक कहिया ना जहर खोर के पियाई दे, वही टपक गए होते माई पूता।